यहाँ बैठी रही हम। हे भौजी, पढ़ाई लिखाई करी ना, अब तुमहा तो काम धंधा नहीं कर सकत हो, हैं? कई जनन का रोटी दाना बनावे, खाना बनावे में हमारी मरी जाती हमें। अब हम काम धंधा करी भौजी के रहते भये? देखा बच्ची, घर मा है तो करे का पारी, ठीक है? ई नहीं कि अकेले हमरे मूड़े माथे। सासू अम्मा, ओ सासू अम्मा। का है बच्ची, काहे कचाहिन मचाए है सबेरे सबेरे? देख ले रे अम्मा, देख ले, भौजी कहती है कि बासन आसन मांजी डारे, ओने पढ़ा लिखा ना। अब सासू अम्मा तुमहिन बताओ, हैं? बच्ची काम धंधा ना करिहैं, तो काल का मान लिया ससुरे असुरे जइहैं, तो मनई का कही? यही कही कि भौजइवा रही, महतारी रही, कुछ सिखउबे नहीं भई। अरे धीरे धीरे अब काम धंधा करें, हैं? कॉलेज में यहाँ पढ़ती हैं, काम धंधा कुछ नहीं आवत है। ससुरे में यहाँ कामे धंधा जौन है कामे आई, पढ़ाई लिखाई ना कामे आई। ए बिटिया, ठीक तो कहत तुहारी भौजी, ससुरे में यहाँ चौकई बासन रोटी दाना मनई देखत, पढ़ाई लिखाई नहीं देखत है। जाए के अपने भौजी के साथे तिनी का मदद करवाओ, हेल्प करवाओ, बासन चौका करवाओ। हे अम्मा, हमका पढ़ाई दे, हमका पढ़ाई में बड़ा मन लागत हवे। हमार देख अम्मा, बीए फाइनल आए, आगे का तैयारी हमका करे का है। देख लिया सासू अम्मा, इतना पढ़ाई लिखाई दीन गवा है, अब की इनका बीए फाइनल आए, अब की वही के बाद नीक दुआर लड़का देखो, लड़का देख के अपन शादी बियाह कर दियो। कितना खर्चा लागी आगे इनका कोर्स करावे में यहाँ, पढ़ाई लिखाई करवावे में यहाँ। इतना पढ़ाई लिखाई दीन गवा है, कॉलेज वॉलेज करवाई दीन गा, कम आई? सही तो कहा तुहारी भौजी। अब जौन है कि अब की कॉलेज पास कर लिया तब पढ़ाई लिखाई अपनी बंद करा, बस बहुत होई गवा है। कहाँ तक का तुमका पढ़ावा लिखावा जाए? आ जाए के अब बासन वासन मांज डाला जा, किताब कापी धरा वैसी, दिन भर नहीं जौन है कि किताब कापी लिए बैठे रहवा जात है। ठीक है अम्मा, जैसे कहा, हमार पढ़े मन लागत है, हमका कहू पढ़े नहीं दियात घर में। हमार बहुत बड़े बड़े सपना है, बहुत बड़े बड़े ख्वाब है। सोचा रहे आगे का पढ़ाई, आईएएस का तैयारी करब, पूरी करब, जौन है हमार ख्वाब अधूरे रह जइहैं। जब हमार महतारी नहीं समझत तो औ के समझी? सासू अम्मा, ज्यादा पढ़ौबा लिखौबा आजकल बिटियन का यहाँ बेकार है। ज्यादा पढ़ाई लिखाई दिया, अपन इन पैर पे कुल्हाड़ी मार लिया, ऊंच दुआर मुहार देखे का परी, दान दहेज दिए का परी, सही गल लग के ऐसन थोड़े बियाह शादी होई जाए। आखिर हमार मनसवा कहाँ ले करे? सबका घर भरेन का यहाँ। आ एक जेठ जी हैं, वो खेती किसानी के अलावा कुछ करती नहीं, उनका कुछ औते जाता नहीं कि नौकरी चाकरी कौनो करें, पढ़े लिखे होती तो भला नीक नौकरी चाकरी करती। एक हमरे मनसवा कमात धमात है, वहाँ यही घर भरे में यहाँ घुस जात है। ठीक है भौजी, चिल्लाओ ना, धरी तो अपन किताब लाओ, बासन मांज डारी। हले मांज डारे, मांज के अपन रोटी दाना में यहाँ मदद करवा हमारी। अम्मा। आए गए बेटवा? हाँ अम्मा, खाद डार के आए गए ना है। अबे जौन है जाए कहे पानी लगावे, कही तरह कुछ बन गवा नाश्ता पानी तो देवाई देतू तो जौन है पानी वानी लगाए जाए खाए पी के। ए जेठ जी, अबे नाश्ता पानी कहाँ से बनी गवा है? सबेरे न उठन, दुआर मुहार बहारा बटवारा, तुहारी बहिन तो खाली बस पढ़े में लागी रहत है। कहो हम अकेले घर का काम करी, कहो रोटी दाना बनाई, और ऊपर से तुहारी बिटिया ऊपर से हमरे जू का जहमती। ए बच्ची, काम करवाए लीन करव ना अपनी छोटकी भौजी के साथे। तुम्हरे पीछे, तुम्हरे चलतन हमहू का चारी बातें सुने का मिलती हैं। का करी, हमहू मजबूर हन। जब से हमार दुलहिन नहीं रहि गए, जब से हमहू कहिया दूसरे का मुँह निहारे का परत है। आज का हमारी दुलहिन हुआते, तब जौन है कि रोटी दाना बनाए के न दियाते बढ़िया। ए भैया, टेंशन न लियो, आज के बाद हम सब पूरा काम करब, पढ़ाई लिखाई हुए या चाहे न हुए। जल्दी उठ के सबेरन से अपन चौका बासन करवाओ, खाना दाना बनवाओ, टेम से सब होई ना जाए। छोटकी अम्मा, हे छोटकी अम्मा, छोटकी अम्मा, हम खाना खाबे। आइ गए, उठी भिनसार बस तुम्हरे खाने चढ़ा रहा था। एक से एक बवाली घर मा है, एक तो नंदरानी कौनो काम नहीं करती, संझा सबेरे कापी किताब लिए बैठी रहती, ऊपर से ये जेठ का बिटिया, हमारे लड़का बच्चा अबे भये नहीं ना, इनका और हम पाली पोसी, बियाह हुए हमरे साल भर भये नहीं ना, आ शुरुए से एक बिटिया हमरे मूड़े माथे। सोचा रहे कि बियाह के 2-4 साल बढ़िया ऐस मौज करबे तो लड़का बच्चा पैदा करबे। हियाँ उते का पहिले एक बिटिया बैठी हमरे मूड़े माथे। जेठानी जी होती तो काहे ई सब हमका देखे का परतई, करे का परतई सेवा पानी। अब जा तू नहीं बच्ची, बासन वासन मांज डारा जा, जल्दी चूल्हा बारी के खाना पीना सबका बनावा चाहे। ठीक है भौजी, हम मांजे डारी तो हिये पानी लाए के। जल्दी तुम जा, दूसरा काम कर लिया जाए। आज का हमारी दुलहिन होते तो हमारी बिटिया, नान्हे का बिटिया का इतना ना सुने का परते। हमारी दुलहिन के वजह से, हमारी दुलहिन के न रहे के वजह से इतना सुने का परत हमारी बिटिया का, हमारी बच्ची का, नान्हे का फूल से हमारी बच्ची, उका कौन गलती? बेचारी खाना मांगिस, वही मइहाँ छोटकी, वही मइहाँ डांट धपकी दिहिस। हमार बेटवा बड़ा परेशान रहत ई सब देख के घर का माहौल। हम करबई करी तो का करी, ई छोटकी के भरोसे। अब हमार बेटवा अब दुहाजू होई गवा, अब पता नहीं के बियाह करे के नहीं, कौनो लड़की दुहाजुए मिली जाते, कम से कम बिटिया उटिया संभाल लेते ही के हमार बेटवा का जिंदगी संवारी लेते ही। छोटकी तो खाना दाना दिए मा करास रोज करत है। चला जाए। मांज डार बिटिया, करवाई लियावा कर काम धंधा। देखती नहीं घर मा, हैं? न करवइहे त सब मूड़े माथे छोटकिन के रही त फिर चिल्लाबे त करबे करी। पढ़ाई लिखाई एतनी करवाई दीना, तोई का बीए कम थोरे हैं। ठीक है अम्मा, हमरी वजह से केउ परेशान ना हुआ। मांज डरबै, करवाई लियाबै काम धंधा, पढ़ाई लिखाई हुए चाहे ना हुए। इतने सपना रहे हमार, सब सपना चूर चूर होई जइहैं। सोचा रहे पढ़ाई लिखाई करके आईएएस के तैयारी करबै। काव करी, काव न करी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। बड़की पतवा हमार रही तब घर दुआर सम्हारे रहत रही। भगवान अतनी गंभीर बीमारी दई दिहिन ओका कि चली बसी बिचारी, एक ठे नानका बिटिया छोड़ी के। आ ये छोटकी जब से आई घर मा कचाहिन मचाए रहत है। हमरी बिटिया का पढ़े लिखे नहीं दियात है। हले सासू अम्मा, चाह पिया, तब तक खाना अबै हम आ बच्ची बनाए रहन मिल के। कहाँ का गया जेठ जी, वहू पी लेती। का जानी, तब अबै तक का बैठ रहा है, अब का जानी कैसी का चला गवा। हे सासू अम्मा, बच्ची से काम कराई तो खराब न लागा करे तुमका, काहे कि काल का ससुरे जइहें तो नहीं तो हमरे ऊपर इल्जाम आई कि भौजइवा है तो कुछ सहूरे सलीका नहीं सिखाइसि। नाही पतोहिया, काहे का खराब लागत, ठीक है तो कहत है। ऐ नंद का जिम्मेदारी तोहरे ऊपर है, न सिखइहे सहूर सलीका, तो मनई तोहिन का तो कही। तब्बे तो सासू अम्मा हमका काम करावे का परत है बच्ची से। देखा, पढ़ाई लिखाई अपनी जगह पे, लेकिन कामो धंधा सीखब जरूरी है। केउ है घर मा? के आही भैया, चीन्हा नहीं ना? नमस्ते बहन जी, हमका तुम्हरे बहनोई पठाइन हवै, हाँ, पुरवा से। अच्छा भैया, बैठा आए, जा पतोहिया चाह लाया पिए खातिर। भैया बताओ, कैसे हमरे घरे? का जानी काहे खातिर बुढ़ौना आवा हमरे घरे, कुछ समझे में नहीं आए रहा। हले चाचा, चाय पी लियो। अरे बच्ची, चाय का कौन जरूरत रही, खाए पी के चला है। तई बैठ के इठे सुनी, खाना तो नंदरानी बनौती नहीं हवै, काहे खातिर आखिर बुढ़ौना आवा है? चाचा, काहे खातिर नहीं आए, कौन काम पड़ी गा हमरे घरे? और को आहियो तुम? बताई था बच्ची, तुम्हरे सास के बहनोई हमका पठाइन है। ए बहन जी, जौन है तुम्हरे बहनोई हमका पठाइन है, कहिन कि तुम्हरे घर मा लड़िका है दुहाजू, तो अपनी बिटिया का रिश्ता लइके आवा है। रिश्ता? अरे दादा दादा, जब दूसरी जौन है जेठानी आई जाई, तब तो हमार हिस्सा बांट सबई करवाई लई। अरे न बियाह हुआते तो ठीक रहतई। ई बिटिया रही हमरे जेठ के, का बियाह करके निपाट दईत, आ जेठ के पूरा हिस्सा जायदाद हमरे होई जातई। अरे भैया, होई जाता तो बियाहवा बढ़िया ही रहा है। अब का करी, हमार लड़िका दुहाजू तो अब्बई करे दुलहिन तो खतमे होई गरा सब। फिर हमरे बहनोई बतौबे भई होइहैं पूरी कहानी। सब बताइन है, जानी बूझ के आवा है। ऐसा है, हमारी बिटिया देखो ज्यादा पढ़ी लिखी है नहीं, लेकिन कुछ बहुत घर के काम काज तो सारे जानत है, सिलाई कढ़ाई बुनाई जाने, कौनो चीज में यहाँ कमी नहीं है। बस यह है कि बहन जी, हम दान दहेज न दई पउबे, गरीब आदमी, तो तुम्हरे सब कुछ है, खेती पाती है, तो हम कहा लाव करी दई अपनी बिटिया का। वो का है ना कि हमरे बिटिया का महतारी नहीं रहे, खतम होई गए रहे, तो अपनी बिटिया का यहाँ हमहिन पाला पोसा है, लेकिन सब सहूर गुण ढंग हम सब सिखाए दीना अपनी बिटिया का। भैया, ई तो बहुत अच्छा करे हैं कि रिश्ता लइके आए हैं। अब का है ना, हमार बेटवा तो राजी ना होई, मनाए दनाए के बियाह कर दियाबे तो ओकर जिंदगी संवारी जाई, लेकिन भाई साहब, ये का बिटिया है हमरे बेटवा पा। सब पता है बहन जी, हमारी बिटिया है ना, तुम्हरे नातिन का संभारी लई, ओका सब पता है बिटिया का, हम सब बताएन सिचुएशन। का करे के चाचा रिश्ता लइके आए हैं? तुमहू का नहीं जानी परत, हमार जेठ एक बिटिया के बाप हैं दुहाजू, तुम्हारी बिटिया कुंवारी है, हैं? कैसे अपनी बिटिया का बियाह करे दे रहे हमरे जेठ के साथे जबरियन? ओकर जिंदगी काहे बर्बाद कई रहे हो? पतोहिया, ई का है बोलत है? अरे, वो अपनी मन मर्जी से आए हैं रिश्ता लइके, कौनो जोर दबा थोड़ा रहे उनकी बिटिया पा। अरे दादा दादा, सोचा रहा है कि जेठ का बियाह न होई तो हमका हिस्सा जायदाद सब मिल जाई उनका हिस्सा, लेकिन ये बुढ़िया मानी ना। तो बहन जी, फिर लड़की देखि जावे हमरे घरे, और जौन है कि फिर रिश्ता अपन तय तोआरा कइ लीन जाए, अपने बेटवा से बातचीत कइ लियो। भैया देखा, हम मनाए दनाए के लइके अउबे अपने बेटवा कइहाँ, अगर राजी हैं तो रिश्ता अपन करे में यहाँ कौनो बुराई नहीं है। तुम्हरे बिटिया का जिंदगी संवरी जाई, हमरे बेटवा का। वो का है ना भैया, खेती पाती हमरे कमी जस्ती नहीं, घर दुआर दुइ दुइ ठई बनवाए हैं ना। बस यह है कि थोड़ा घर का माहौल सुधरी जाई हमरे। एक से दुई पतोहिया रही हैं तो थोड़ा काम धंधा बहुत रहत है, एक पतोहिया परेशान रहत है, दुई दुई रही हैं तो साथे मिले अपन बढ़िया रही। आज जल्दी जल्दी सबेरन उठन, सबेरन उठ के सब चौका बासन करी डारा, खाना रोटी दाना बनाए के धर दीना है। अब तो केहू के कहे वाला हम करबै नहीं भेन, न भौजी हमका कहि सकत, न अम्मा, न भैया। आज तो हम पूरा दिन पढ़ाई करब फ्री होई के। यह देखा, यह नंदिया हमारी मानत नहीं न, उठ के सबेरन सबेरे लइके कापी किताब बैठ के काम धंधा परा। का बच्ची, नंदरानी उठी है तो थोड़ा काम धंधा करवाई लियो। ए भौजी, आज हम सब काम धंधा 4 बजे से उठी के चौका बासन रोटी दाना सब करी भैन, तब जाए के अब पढ़ाई लिखाई कर रहेन बैठी के, कहे वाला मौका नहीं न है। 4 बजे उठ के कई भई? तब का भौजी, 4 बजे उठ के काम धंधा कई डारे, पढ़ाई खातिर खाली कि हमका पढ़े का मिले। हाँ तो का भौजी, हम अपने सब काम धंधा कई डारेन है, अब कहे वाला मौका नहीं ना, अब हमका पढ़े दिया। पतोहिया रे। का है सासू अम्मा? का होई रहा? नाश्ता पानी तैयार कर दिया, हमहू जाई अपने ऑफिस। नाश्ता पानी सब तैयार है, जाओ ऑफिस, तुमका देर होती, खाना दाना सब बनी गवा सबेरे न। चलो ठीक है, फिर कपड़ा लत्ता हमारे प्रेस है कि नहीं है? सब प्रेस है, कालिन प्रेस करके रखी दीना रहे, जा तुम ऑफिस। हाँ तो सासू अम्मा, तुम का आए कहते रहे, बताओ। अरे पतोहिया, काल जौन आए रहे रिश्ता लइके, बेटवा से बात करे के रहा है, आज सोचित रहन चली जाइत। ए सासू अम्मा, फर्जी परेशान हो जेठ का बियाहे का लइके, कौन जरूरत है बिना मतलब कहिया? खाना दाना रोटी दाना बनावे खातिर हम हइये, बिटिया संभाल लिया भाई। अब जौन है कि 15-20 साल बाद बियाहे लायक होई जाई, अपने पराए घरे चली जाई, करबई का करिहैं जेठ जी बियाह कई के? आई त गवा बेटवा, बेटवा रे। ये बुढ़िया मानी ना, बियाह कराइन के रही। का आय अम्मा? हे बेटवा, हमका लइके चलतू तई गाड़ी में बैठाए के लइके, तुम्हरी खातिन लड़की द्याखे के रिश्ता लइके आए रहे काल्हि एक जने। अम्मा, कैसी बात करत? हमहू एक बिटिया का बाप है ना, हम बियाह करबै? हम बियाह उयाह ना करबै। बस ये हमरे बिटिया का महतारी नहीं रहि गए, बस ये हम अपने बिटिया का मुँह देख के हम जी लियाबै। अब हमका बियाह शादी नहीं करे के है। सही तो कहा थे जेठ जी, सासू अम्मा फर्जी परेशान है। अरे बेटवा, समझे कोशिश काहे नहीं करत ही आए? जब तक जवान जहील काम धंधा सपरत, जब तक सबई खाना पानी दाना पूछी। बुढ़ाए लगी है, शरीर साथ न दई त कऊ न पूछी। मेहरिया रही, अपनी मेहरिया काम दई, समझे कोशिश करू। देख लिया तो सासू अम्मा का कही रही। बेटवा, हम नहीं जानित कुछ, बियाह तो तोहिका करे का पारी, ठीक है? हाँ, ना अपनी खातिन, अपनी बिटिया खातिन कर, कम से कम आई जाई तोर दुलहिन तो कम से कम बिटिया के तो तोरे अच्छे से संभारी। तोहार कहे का मतलब है सासू अम्मा, हम अच्छे से बिटिया का नहीं संभारी थे? अरे हमार कहे का वो मतलब नहीं पतोहिया, संभारत तो है, लेकिन तोहरे ऊपर कितनी जिम्मेदारी है। चल अबे मान लियो साले भरी भई तोरे बियाहे कहिया आए, अब मान लियो जौन है कि साल 2 साल बाद तोहरे लड़का बच्चा होई जइहैं, तो फिर परेशानी न परी? आखिर कैसे कैसे काम धंधा करिहैं कि इनके बिटिया के संभरिहैं कि अपने लड़कन का संभरिहैं? ए बेटवा, हमार बात यह मान ले, जिंदगी में और हम कौनो बात ना माने कहबे, बस ये एक बात मान ले कि बस हमका बैठा के लइके चल लड़की द्याखे। हे अम्मा, कैसी बात करत हैं? हम अपने सुनैना हमार जब से नहीं रहि गई हैं, जब से हम केहू के कैती चितावे का मन नहीं करत, हम दूसर बियाह कैसे करी? हमें बस का नहीं दूसर बियाह शादी। अरे भैया, का मनई नहीं रहि जात तो दुनिया संसार आगे ना बढ़ी चली? अरे ऐसा नहीं सोचा जाता भैया, दूसर मेहरिया आई जाई तो सब भुलाई जाई है सुनैना का। यहाँ थोड़ा जौन है कि सुनैना ठीक है, सुनैना अपनी जगह पर रही, लेकिन अब जौन है कि नहीं रहि गई तो का वही का जौन है याद करा करत हो। भगवान वतने दिन के लिए साथ दिहे रहे हैं। हमारी बात मान ले भैया, और कौनो जिंदगी में तोहिका कौनो बात ना कहबै माने का। देखा तो सासू अम्मा पाछन पड़ी गई हैं जेठ जी के। अरे जब वे नहीं राजी हैं सासू अम्मा तो काहे जबरियन बियाह करउतू है? बेटवा, तोहका अपने जिंदगी के बारे में सोचे का, केहू का सुने का जरूरत नहीं ना। बुढ़ापी बियारे केहू कहू का ना होई, ठीक है? सबई अपने अपने बस लालच में रहत हैं और कुछ कहुआवे का हमका जरूरत काहे का नहीं ना। समझदार का इशारा काफी है। बेटवा, गाड़ी निखार, गाड़ी हम आई थे। देखा तो बूढ़ा कैसा हमका सुनाई के चली गई। करे दिया दूसरे बियाह, देखी तो कहीं बीते रहती हैं। अये बच्ची, तोहार पढ़ाई लिखाई होई गा हुआ तो चलो दूसर धंधा पकड़ो। ए भौजी, हम सबेरन से उठ के सब काम धंधा करिके अत्ता पढ़ाई लिखाई करे बैठी हन, तो गोबर पानी को पाथी? अब खाना दाना रोटी दाना बनाई दिए, चौका बासन कर दिए, गोबर करकट को करी? हे भौजी, इतना धंधा सबेरे से 4 बजे से उठ के निपाटी दीना हम, अब गोबर आबर तुम पाथी दिया जाए, थोड़ा पढ़ी लिए दिए भौजी। कापी किताब अपन धरा वैसी, जा तुम गोबर पाथी आ जाए, हम जाई घास हरियरी पतेरी ले आई जाए। जौन है खेत मइहाँ लील गइया उतरानी हवे, जाई हाँकी वाकी आई जाए, ठीक है? एक कई काम नहीं ने घर में, और तमाम काम है। आज रजाई निखार निखार के घामे मइहाँ डार के सुखवावे का है सब, वही मइहाँ गंधाती है। जाके गोबर पाथा, कापी किताब बंद करे, बड़ी मारी कलेक्टराइन बने का मरी जातू है। हम पाथा बाथा अपना हम बताए दईत हैं। गया करिहैं पढ़ी लिख के, कमाए कमाए धरिहैं नोटन की गड्डी, ससुरे मइहाँ नौकरी पाई जइहैं, जैसे हुआ भौजी भैया का दई दिया है, तौन पढ़ी लिखी रही हमें। पढ़ाई लिखाई आगे करवाए के करबै का, कौन हमारे फायदा मिली? नौकरी चाकरी पाई जइहैं तो अपने ससुरे के मइहाँ तहाई तहाई नोटे धरवइहैं कि हमका दई दिया है कौनो? काम धंधा चौका बासन हियाँ करवावे तौन तिनिक हमका आराम मिलई। हे भौजी, हमार पढ़ाई नहीं करे दिया था, किंचा की पढ़ाई करे दिए, पूरा घर का माहौल की वजह से खराब है। हे भगवान, हमार भैया आज गवाह लड़की द्याखे, कौनो नीक भौजाई आई जाए तो हमारे घर का माहौल थोड़ा ठीक होई जाए, पढ़ाई लिखाई थोड़ा करे का मौका मिल जाए। का करी, चली अब किताब बंद करिके गोबर पाथी जाए। सोचा रहे 4 बजे उठ के आज फटाफट चौका बासन सब कई डारा है कि आज जौन है, आज हमका पढ़े का मौका मिल जाई। हमार भौजी पढ़े नहीं द्यात। शादी के बाद। हे बिट्टी, का नाम है तोहार? बताई दिए बिटिया, तोहार नाव का है? तुम्हारी मम्मी आही। मम्मी आही? हाँ बिटिया, इनका तुम मम्मी कहवा करवा आज से। ई मम्मी आही तुम्हारी। हाँ, तुम्हारी खातिन देखो आई है शादी करके। मम्मी! का नाम है बिटिया? अपनी मम्मी लगे बैठा है। मम्मी, हमार नाम है चिंकी। अरे वाह, कितना सुंदर नाम है। देखा, अपनी चिंकी खातिन हम गोभी गोझिया बनावा है, आय? हाँ मम्मी, हमका नीकी लगती है गोभी गोझिया। छोटकी मम्मी कबो बनौती नहीं ना। अब तुम्हारी मम्मी आई गई है ना बिट्टी, जौन कहियो जौन बनावा करबै। अब का जनी नंदरानी कहाँ का चली गई। पतोहिया का स्वभाव तो नीक लागत है, बस आगे चल के इतना हमारे नतनी के संभाल लिए, हमारे बेटवा का संभाल लिए। हे नइकी भौजी, लिया बासन मांज डारा हवे, अब हमार काम खतम। अउ कौनो हेल्प हुए तो बताए दिया। हे बच्ची नंदरानी, आज के बाद से तुमका घर के काम धंधा करे के जरूरत नहीं न है। सुना है तोहार पढ़ाई में बहुत मन लागत, बहुत तेज है पढ़े में है, तो बस ये अपनी पढ़ाई पर तुम ध्यान दियो, घर के काम धंधा हम कई ल्याबै सब। ए भौजी, तुम तो कितनी अच्छी स्वभाव की। एक हमार छोटकी भौजी है, जौन कामे काम, कामे काम कहवा अढ़ावा करत हमका। जहाँ किताब लइके बैठे देखी, आ जहाँ काम तुरंते बताए द्यात है। आ तुम कहत हो कि पढ़ा करो, को बताइस कि हमार पढ़ाई में बड़ा मन लागत है। हे बच्ची नंदरानी, तोहरे भैया बताइन कि हमरी बहिनी का पढ़ाई लिखाई में बड़ा मन लागत है, लेकिन पढ़े का नहीं पावत है काम धंधा के मारे। ए बच्ची, आज के बाद ही हम जिम्मेदारी लइत है, काम धंधा करे के जरूरत नहीं। तुम अपनी बस लगन से पढ़ाई करो, अपनी पढ़ाई पर ध्यान दियो। हमका पता है तुम्हार आईएएस बने का सपना है, अपन सपना पूरा करो। पैसा कौड़िन के टेंशन ना लियो, हाँ, कोरस ओरस करवावे को होई तो तुम्हारे भैया हैं, कहत रहे हम चाहे जस अपनी बहिनी के कमाए के पढ़ाउबै, बस काम धंधा ना करे दिया, हमें बहिनी का सपना पूरा करवाए दियो। अरे हम नहीं पढ़ेन लिखेन, हमें जौन है कि महतारी नहीं रही, बचपने जिम्मेदारी घर के रही, तो हमार नंद है पढ़ी लिखी इतना, तो नंद के तो सपना पूरा होई जाए। पतोहिया तो स्वभाव के बड़ी अच्छी मिली गई, अब हमका टेंशन लिए कौनो जरूरत ही नहीं। एक छोटकी रही तो उन पूरा घर का माहौल सुबेरन से उठे चिक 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 शुरू कर दियात रही, पूरा खराब करे रहत रही। अब हमारी बड़की पतोहिया जब से आई गई, जब से पूरा घर में खुशनुमा माहौल बनी गवा है। अम्मा रे, देखे, देखे, कई बीती भौजी कहा था कि तुम काम धंधा पहिया नहीं, तुम अपनी पढ़ाई पर ध्यान दियो। कितनी अच्छी स्वभाव के भौजी मिली है। हाँ सासू अम्मा, बियाहे सिखाए अपनी बिटिया का यहाँ। तौने मनई ससुरे में कहा कि दुइ दुइ भौजाई के होते हुए भी जौने बिटिया कौनो सहूर सलीका नहीं ना। हे भौजी, तुम काहे हमरे पाछे पड़ी रहतु है? जब देखो जब, अब तो काम धंधा करवावे खातिर अब तो बड़की भौजी आई गई, अब कौन टेंशन है? अब दुइ जनी देवरानी जेठानी मिले काम करे, हमका तो पढ़ी लिए दिए, हमार तो सपना पूरा होई जाए। हे छोटका, ना कहा कुछ माई नंद कहिया, काम धंधा तो होइहैं जिंदगी भर कराइन का है, लेकिन बियाहे का पहिले जौन बिटिया पढ़ लिख लेती हैं, अपने हाथ पैरन पर खड़ी होई जाती हैं, बियाहे के बाद ही वो मौका बार बार नहीं आवत है। एक बार समय चला जाता, दोबारा समय लौट के थोड़े आई। अरे वाह जेठानी जी, तुम तो आई पूरे हमरे घर का माहौल है उलटी पलटी डारे है। अब तुम्हारे नियम के हिसाब से ही घर चली, हैं? पहिले तुम आई हुई घर में कि हम आयन है? भले तुम पद में बड़ी आई हो, लेकिन जब आयन हम ही घर में पहिले तो हम जानी थे कि जितना कि तुम जनतू है। हे छोटका, वैसी कौनो बात नहीं, तुमहिन जनतू, तुम पहिले आई, तुमहिन समझो बड़ी हो, लेकिन का करी, हमार नंदरानी का कुछ न कहा, अकेले हमार नंद दुई जनन के बीच में पढ़ी लिखी जाई तो अपने सबके नाम रोशन करिहैं। आ जौन है कि इनका पढ़ाई लिखाई मन लागत तो कौ रोका ना, कम से कम केहू तो है पढ़ाई वाला। देख लिहा सासू अम्मा, देख लिहा, कालिन चली आई नहीं, आज कानून ही बताए रही। हे पतोहिया, अबे तक तो हम कुछ नहीं बोलित रहेन, लेकिन अब हमहू बोलित हई। का आखिर हमारे बिटिया में बुराई है? का हमार बिटिया कौनो गलत कई रही? पढ़ाई लिखाई खातिन तो उ घर में अपने अधिकार खातिन लड़ी रही, इमा कौन गलत है, कौन बुराई है? आय? अब तो हमार बड़की पतोहिया आएगे, जब काम धंधा सब करे वाली है ये दुइ दुइ जनी, तो का हमारे बिटिया पढ़ी लिखी नहीं सकत है? तब ठीक है बूढ़ा, अपनी बड़की पतोहिया कहे में यहाँ बचली हो ना, तब ठीक, अब जान लियो, ई घर का खर्चा जौन है, हमार मनसवा चलावत है, ऑफिस जाए के ड्यूटी कमात है, हैं, बड़कऊ का करत, खाली खेती किसानी करत है, और कुछ नहीं करत, कमात धमात है ये नहीं ना, तो आज के बाद घर का खर्चा बंद। अब देखे कहाँ से अपनी बिटिया का यहाँ कलेक्टराइन बनौतू है। कमाए हमार मनसवा, अब चलता चला इनका जेठनिया का, ई तो हम हुआ न द्याब। ए पतोहिया, का बोला, सबेरे सबेरे लड़ाई करे में जुटी गए? लड़ाई नहीं, जौन बात है सही, आज अपने मनसवा का मिनहा करे लई थे कि जब हमारी घर में कौनो सुनवाई नहीं, तब 1 रुपया दिए का जरूरत ही नहीं ना। करा जेठनिया का मन का सब जनी, देखी कहाँ से कलेक्टराइन बनउती नंदरानी का। ठीक है छोटका, अगर यही बात है तो छोटकऊ से मिनहा कइ दियो, न दिया है ई घर में एको रुपया खर्चा, हम चलाई लियाबे। अबे तुम हमका जनतू नहीं न है, मैं टैलेंट का, हम सिलाई कढ़ाई सब कुछ करे जानी थे, बिजनेस खड़ा कर दियाबे पई नंद खातिन, चाहे जैसे हम पढ़ाई कलेक्टराइन तो हम बनाइन के रहाबे, जौन मन हुए जौन कइ लियो अब। अरे वाह भौजी, तुम्हरी बातन से आज हम बहुत खुश होइ गएन। कबो जिंदगी में इतना खुल के नहीं हँसावा, जितना आज तुम्हरे आए पर हँसी पावा है। आज अपनी नंद खातिन तुम बराबर अधिकार पर लड़ी रही हो, बहुत अच्छा लागे हमका, बहुत अच्छा। भौजाई हुआ कि चाहिए तो हमार बड़की भौजाई जैसे। उड़ लिया जतना उड़े क होय नंदरानी, देखित कहाँ से कलेक्टराइन बनी जातू, सिलाई कढ़ाई करके कलेक्टराइन बनाई है, कम पैसा लागत है कलेक्टराइन बनाई में? हे छोटकी भौजी, तुमका टेंशन लिए कौनो जरूरत ही नहीं ना। अब हमार बड़की भौजी आइ गई, सपोर्ट में हमें खड़ी है, अब हमका कौनो टेंशन ही नहीं ना। देखित आज हमहू अपने मनसवा का मना करे ले, अब ई घर में 1 रुपया लगावे के जरूरत ही नहीं ना, खाब रहब खाली बस। ए छोटका, सबके स्वभाव से हम वाकिफ हन, हमका एक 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 बात ई घर में जौन है बड़कऊ बताए दिन को कैसा है, यही खातिन हम सब माहौल जानी थी घर के। टेंशन न लियो, मना कर दिया तुम छोटकऊ का तनखा खातिन, तुमहू के बैठा खवाई लियब, छोटकऊ कहिया, अपनी नंदरानी के पढ़ाई लिखाई लियब, आईएएस अधिकारी बनाई दियाब। हाँ, अपनी सासो कहिया सेवा करब, बनाई खवाई लियब, सबका खर्चा हम निपाटी लियाब, अपनी बिटिया कहिया, चिंकी कहिया, बस तुम देखत जाओ अब बस। हम गरीब घर की जरूर आइन, लेकिन गुण सहूर ढंग सीख के आयन हम। नंदरानी, तुम्हारी बीए फाइनल कंप्लीट होइ जाई ई साल, तो दिल्ली जाके तैयारी करो, बस पैसा कौड़िन के टेंशन न लियो। हाँ, आईएएस अधिकारी तो तुमका हम बनाइन के रहब अब। ई तो बड़ी ई घर का माहौल लइके आई हैं। हमका देखो वही न यहाँ माहौल सब बताए दिहिन न है बड़कऊ। अरे वाह, हमार भौजाई हुए तो ही बीत के हुए। आज हम खुश होइ गए, जितना दुख झेलेन छोटकी भौजाई के होते, अब हम खुश हैं। ए भौजी, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जौन हमें सपोर्ट में तुम खड़ी हो। तुमका पता है भौजी, छोटकी भौजी हमरे अम्मा कइहाँ पट्टी पढ़ाई दीस रहे, अम्मा बेचारी मजबूर रही काम धंधा करवावे में, यहाँ करबई का करते। उ का है ना, भैया ऑफिस जात है, भैयन के कमाई से पढ़ी लिखी पाइत रहेन हम। टेंशन न लिया, हमका सिलाई बहुत अच्छी आवत है। हाँ, सिलाई मशीन हई है, बियाहे में यहाँ हमका, हमें जौन है बाबूजी कुछ नहीं दिन, लेकिन सिलाई मशीन हम जरूर मांगेन रहे। बस सिलाई मशीन काल से धरी थे, बस एक बार प्रचार कर दिए तुम पूरे गाँव में यहाँ और पुरवा पाहिन में यहाँ, फटाफट तबहिन धड़ी धड़ हमार काम चालू होइ जाए। एक से एक डिजाइनर सूट, एक से एक ब्लाउज, एक से एक पैंट, बुस्कट शर्ट, सब कुछ हम सी ले। देखे हमार दुकान कितनी चली। हाँ, ई अंगना में बैठ के ढेर लगाए दे। अब तुम बिटिया बस बच्ची पढ़ाई करो बस, अब तुम्हार भौजाई आगे, कौनो टेंशन नहीं तुमका। अम्मा री देखे कितनी अच्छी सुंदरी भौजाई मिली है। हाँ बिटिया, देखे न है, समझो हमरे घर में साक्षात लक्ष्मी आएंगे, लक्ष्मी। हमें बेटवा का, हमा बिटिया का, हमा सब के घर भरिन के भाग खुली गए। अब तो ई घर का माहौले चेंज होइ गवा है। छोटकी भौजाई देख के जरी बुतानी। ए भौजी, का बनाया है? देखो दई थे गोभी गोझिया बनावा है, खाए लियो, खाए के पढ़ो लिखो फिर। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। हो एक रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। एक रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। देखा इनके आए से सुनीता के हमरे घर का पूरा माहौल एकदम खुशनुमा बनी गवा, एकदम बदल गवा है। नहीं तो हमार बहिनी परेशान रहत रही, हमार बिटिया महतारी सबे। आई गयो जी, खाना दे दे निखारी के खाई लिया। हाँ, दे दिहा निखार के खाई लिया बब्बाई। पढ़ाई कई रही बच्ची? हाँ भैया, पढ़ाई कई रहेन है। अब तो देखा भौजी आई गई, जब से हमका पढ़े न पढ़े का मौका मिल जात है, अब हमका काम धंधा किंचो नहीं करे का परत है। हे भैया, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जौन भौजी के पूरे बात बताई दियो घर के माहौल, त भौजी हमार सपोर्ट बहुत कई रही। ठीक है, अब आईएएस का तैयारी करो तुम, अब तुहार भौजी हम दुई जने मिल के कमाए के तुमका हम पढ़ाउब लिखाउब, लेकिन हाँ, अब भौजी के साथे गाँव में ना जुटा करो। भौजी गाए बजाए रही ठैया तो तुम अंते कहूँ पढ़ा करो। हे जी, हम तो भुलाइन गए ना कि हमार नंदरानी किताब लिहे पढ़ती हैं। अरे नहीं भौजी, हम सब एडजस्ट कर लिया, पढ़ाई कई रहे नहीं, गौनई थोड़ी देर गाय लीना है, थोड़ा मन कइहाँ चेंज माइंड होई गवा, फ्रेश होई गवा है। बहुत अच्छा लागत तुम्हरे लगे बैठ के पढ़ाई करे मा। हे बिट्टी, बस तुम पढ़े जाओ, पढ़े जाओ। हाँ, अब तुहार रिजल्ट निकरि आवे, इस साल तुमका दिल्ली पठावइ का है, जाए के पढ़ाई लिखाई करो, आईएएस के तैयारी करो। हाँ भौजी, बस सही कहे भौजी, तुम्हरे आए से हमार सपना पूरा हुअत नजर आवत है। चलो अच्छा, बैठा जा तुम पंचे, हम भैया का तुम्हरे खाना निखारी दई। बस भगवान हमरे भैया भौजी का जोड़ी इतना बनाए रहे। हमरे पहिले वाली भौजी के ना रहे से हमार भैया एकदम टूटि गए रहे, टूटि। लेकिन जब से ई भौजी आई, भैया खुश रहे लागी। बस दिन भर किताब कापी लिहे बैठी रहा। जब से तोहारी नइकी भौजी आई गई ना, जब से पूरा घर का माहौल खराब कर दीन, बिगाड़े पर लागी, तुमका बिगाड़े पइहाँ। हमरी बूढ़ा के नहीं समझ में आवत है। जब जइहा ससुरे ना, जब मिलिहा वरहन तब पता चली, समझ में आई जाई सबका। हमार मुँह न ताको नंदरानी, लइके जा झाड़ू, असरिया मइहाँ गोबर परा, बटोरी बहारी डारल जाए। दिन भर किताबें लिए कलेक्टराइन बने का मरी जाती हैं। एक जनी भी नानी आई हैं, बड़का कलेक्टराइन बनवइहैं नंदा कइहाँ सिलाई करी करी के। सुनाई नहीं परत तुमका? बहिरी हो का कान की? लइके जा झाड़ू बहारो और लइके जा के सरिया के गोबर जौन है बहारी बटोरी डारो जाए। दिन भर लइके, दिन भर किताब बैठी रहती हैं। एक जनी आई है नानी, हमरे घर का बर्बाद करे में लागी है। का है, का है बड़का, काहे झाड़ू बहारू हमरे हाथे से छोड़ाई लिहो? हे छोटकवा, अबई तक का तो हम कुछ ज्यादा बोले नहीं, लेकिन आज सुन लियो, नंदरानी कइहाँ काम करे के हम भी नहा करेन। ई घर के बड़ी भौजाई हम आहिन, बड़का हम आहिन, तो थोड़ा हमारा चलता रही अब, ठीक है? तुमका कामे करवावे तो हम काम कर दिया। अब कहाँ कौने सरिया में झाड़ू बहारू लगावे के है, तुमका नहीं करे काम धंधा तो ना करो, लेकिन नंदरानी से काम करवावे के जरूरत नहीं। पढ़ाई लिखाई कर रही तो उनका पढ़े लिखे दिए, कहूँ तो जिंदगी सुधरी संवरी जाई घर में। जब से तुम आई गई ना जेठानी जी, जब से हमरे घर का, हमरी नंद का, सबका बर्बाद कइ दिहो, सबका अपनी ओर खींच लिहो अपनी बातन मइहाँ, मीठी मीठी चिकनी चुपड़ी बातन मइहाँ। का जानी तो का इनके बातन मइहाँ कौन लरी, कौन फूल मोती लटके हैं, तौन सब इनकी बातन मइहाँ आई जात ही। नहीं तो हमरे कहे पे पूरा घर नाचत रहा है, लेकिन अब ना नाची, ठीक है? कहाँ झाड़ू बहारू करे हम कइ द्याबै, लेकिन नंदरानी से एक काम नहीं करवावे, बताए दई थे, नहीं करे तुमका तो जा बैठा जाए। खबरदार आज के बाद काम करे कहे तो। एक बार नहीं, हम 20 बार यह बात समझाए दीना है कि नंदरानी बस पढ़िहैं, मने पढ़िहैं। जब खर्चा पानी नहीं दे रहे छोटकऊ, ई घर में तुमहू नहीं कुछ कइ रही तो तुम्हार पंचन का कौनो अधिकार नहीं बोले का। हाँ, जब से हमारी बड़की पतोहिया आई है, घर का माहौल सुधर गवा है। ठीक है, अच्छे सुधार दिहिस, नहीं तो इनके आगे कहू जीती नहीं पावत रहा। शाबाश बड़की भौजी, शाबाश। हे नंदरानी, ज्यादा दांत ना पाड़ा, जौने दिन जइहो ना ससुरे ठाढ़ी लाठी पीटी जइहो, ना काम करे सहूर सलीका रही तब। पीटी जाबे तब पीटी जाबे, तुमसे वरहन लइके ना उबे, तुमका टेंशन लिए के जरूरत नहीं छोटकी भौजाई। जाई जाए हमहू, चाहे कौ सरिया बहारे बटोरे चाहे नहीं, शाम का खाना बनाए लियो जेठानी जी, हम खाए के पहुड़ब, आराम करब। आई हैं बड़ी काम करवावे, जब 70 दई मिनहा करेन कि उका ना डिस्टर्ब करा करो, ना डिस्टर्ब करो, पढ़ाई मइहाँ करे दियो, करे दियो, तब इन्हें इनके रहाई से नहीं हुआ थे। बच्ची तुम पढ़ो लिखो, हम जाई सरिया मइहाँ गोबर करकट बहार बटोरी आई जाए, तो फिर हम अपन ब्लाउज सी आए सब। हमार भौजी आए के हमका समझो बहुत सपोर्ट कइ रही। आईएएस अधिकारी बन जाबे तो सारा श्रेय हमें भौजिन का जाई। एक साल बाद। एक साल होइ गई हमार बिटिया अब दिल्ली में पढ़ाई कइ रही। अब जौन है कि का करी, बार बार फोनो नहीं करी कि हमार बिटिया डिस्टर्ब ना होए, अपन जौन सपना पूरा करे गई है, वो पूरा होइ जाए। लेकिन बहुत याद आवत, एक साल होइ गई जब से गई, हमार बिटिया से मुलाकात नहीं भई। बस जल्दी से अपन सपना पूरा कइ के आए जाए। हमरी तबीयत ठीक नहीं रहत, भगवान कबे न बुलाए लिए अपने लगे। सासू अम्मा। हाँ रे पतोहिया। ला सासू अम्मा, ग्वाड़न में तेल लगाए दे। ई का सासू अम्मा, काहे खातिर इतना उदास, इतना चिंता में परेशानी में हो? बिट्टी का याद आए रही जानो बच्ची का? हाँ रे पतोहिया, बड़ी याद आए रही। आज देख, एक साल से ऊपर होई रही, अब बच्ची का देखे नहीं न, अपनी बिटिया का यहाँ आँखी तरस ही गई देखे का। सासू अम्मा, उनके आईएएस का पेपर होई चुके हैं, बस रिजल्ट आज काली में आवे वाला है। हाँ, जैसन रिजल्ट अनाउंस घोषित होई जाई, जैसन वे आई जइहैं, काहे परेशान हो? सासू अम्मा, हमका पूरा पक्का भरोसा है कि हमार बच्ची नंदरानी हमार जरूर आईएएस अधिकारी बन के अइहैं। हाँ, कलेक्टराइन बन के अइहैं, हमार सपना देखे हो, सपना जरूर पूरा होई जाई। बिद के आइरा गैरा नत्थु खैरा कलेक्टराइन बने लागे तब। हे छोटका बच्ची, मनइवै बनत ही, कौनो हरहा भैंसी जानवर नहीं बनत ही। हाँ, मनइवै बनत ही, इंसानै बनत ही, जौन नौकरी चाकरी पावत ही, मेहनत लगन हुए तो काहे ना पाए जइहैं नौकरी। अच्छा चलो, सब ठीक है, जब बनिहैं जब देखा जाई, का करे कहिया हमका, अब बनिहैं तो कौन हुआ हमका नोट छाप के दई दिया है। अब काहे का दइ दिए तुमका? जब से सुने हमरी बिटिया का तैयारी करे लागी है, दिल्ली मइहाँ पढ़ाई करत, एको पैसा भेजो खर्चा पानी कहियो? हमारी यहाँ पतोहिया भेजिस खर्चा पानी सिलाई मशीन कर करके, करी करी के जौन है गाँव भरे का ब्लाउज कपड़ा लत्ता सी के कमाए के हमारे बेटवा भेजिस। बूढ़ा का देख लिया, बूढ़ा कहिहैं हम हन प्रेग्नेंट, बताओ हम पेट से हन, इनका नाती आवे वाला, ई घर मा नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला, इके खुशी नहीं न बूढ़ा कहिहैं, इके खुशी कहाँ है बूढ़ा का, एको किंचो नहीं न। हाँ, अपनी बिटिया का लइके देखो केतना खुशी है। हे छोटका, काहे नहीं खुशी? नन्हा मुन्ना मेहमान आई, सबका खुशी है। हाँ, अपनी अपनी जगह पर सब खुशी है, अलग है। तुम्हार प्रेग्नेंट हो, तुम्हार खुशी अलग है। नंदरानी आईएएस अधिकारी बनि के आई है तो उनके खुशी अलग है। काहे नहीं खुशी? सब को खुश है कि तुम पेट से हो। उ तो देखाते सबके चेहरे पहियाँ को कतना खुश है। यह पतोहिया हमारी हमेशा लड़ौ लड़ पा उतारू रहत। को नहीं खुश है रे? जौने दिन से जाना है कि हमारी छोटकी पतोहिया जौन है प्रेग्नेंट है, हैं? लड्डू बांटे न पूरे टोला मोहल्ला में, बतावत खुश ही नहीं ना। चलो सासू अम्मा, अच्छा हम तेल लगाए दई पहिले। हेलो, का कहे नंदरानी, रिजल्ट आए गवा है? अच्छा तो कहीं निखरी रही हुआँ से? काल सवेरे ना? अच्छा अच्छा ठीक है। का भवा बच्ची, रिजल्ट आवा तो? अच्छा अच्छा, हिये बतइहौ आए के। चलो ठीक है, आओ फिर। देख लिहा, फेल होई गई नंदरानी, तबहिने तो फोने बताई नहीं रही। का भा रे पतोहिया, का कहिस बिटिया? सासू अम्मा, नंदरानी कही रही हम काल सवेरे ना आए जाबे घरे, रिजल्ट आए गवा है। चलो हमारी बिटिया इतने दिन बाद देखे के त मिली। का भवा, पास होई गई, बन गई अधिकारी? सासू अम्मा, अबे तो बताई नहीं नंदरानी कुछ। अरे फेल होई गई तबहिन तो बताई नहीं ना। हमका पूरा भरोसा मा नंदरानी जरूर आईएएस अधिकारी बन के अइहैं। और जब आईएएस अधिकारी बन के अइहैं तो वही लग गई हम एक और खुशखबरी द्याब सासू अम्मा का। चलो सासू अम्मा, काल तक का इंतजार करे का है। हमका पूरा भरोसा हमार नंदरानी अपनी उम्मीद पर, सबकी उम्मीद पर खरी उतरी हैं। बहुत मेहनती रही पढ़े मइहाँ। बेर होई गवा, हमार नंदरानी अउती न होइहैं। लड्डू एड्डू पहिले लिहे ठाड़ी है, चाहे पास ना भई हुई। हमका हमार नंदरानी पर पूरा भरोसा है। का रे पतोहिया, सही में हमारी बिटिया जौन है आईएएस अधिकारी बनी गई है? सासू अम्मा, तुम यकीन मानो, नंदरानी इतना पढ़े में अच्छी रही, इतना मन लागत रहा, काहे ना बनी है? चलो, तुम कहत हो सुनीता, तो हमहू तुम्हरे बातन पहियाँ भरोसा करे हन। ऐसी कहती रही, हमका कौ लिए ना है, हमारे साथे दुई लोग हैं। दुई लोग हैं? हाँ, का पता उनके जौन है कि जान पहचान का बनी गए होइहैं, इतने दिन से सब जने रहत रहे साथे। लिए हमारी नंदरानी आ गई। हे नंदरानी, ई दुठई पुलिस तुम्हरे साथे? हाँ भौजी, हम आईएएस अधिकारी बनी गए, यही खातिर हमारे साथे पुलिस हरदम रही है ड्यूटी पर। अरे वाह नंदरानी, हमका पूरा भरोसा रहा। देखे जी, देखे सासू अम्मा, हमार नंदरानी बनी गई आईएएस ऑफिसर। ए भौजी, ई सब तुमका श्रेय जात है, तुम ना इतनी मेहनत से हमका पढ़ाई लिखाई देतू, इतना सपोर्ट न करतू तो हम कहाँ बनी पाइत आईएएस अधिकारी। अरे हमारी बिटिया आपन सपना पूरा कई लई गए। हे नंदरानी, हमरे घर मा सबसे बड़ी खुशी आई है कि आप आईएएस अधिकारी बनी गई है, और जौन है हमहू जौन है खुशखबरी द्यावा चाहिए, तुम बुआ बने वाली हो। अरे वाह भौजी, ई तो सबसे अच्छी खुशखबरी है। एक बुआ नहीं बने वाली, डबल डबल बुआ बने वाली, मने हमहू प्रेग्नेंट हैं। अरे वाह पतोहिया, बताए नहीं ना। तो सासू अम्मा, हम कहा कि जौन है कि नंदरानी आए जाए तो खुशखबरी दई। लिया, हमका तो कहू पूछता ही नहीं ना। ए भौजी, आज हम बहुत खुश हैं कि हमार भौजी हमका बुआ बनावे वाली है। तो आज हम बहुत खुश हैं कि हमार नंदरानी अपन सपना पूरा कई लई गई, ई खातिर हमहू बहुत खुश हैं। अब बच्ची नंदरानी, हमहू जौन है प्रेग्नेंट हैं। का करी छोटकी भौजी, हम तुमसे बात नहीं करा चाहित है, काहे कि तुम इतना जौन है हमका जौन है परेशान करे हो ना कि हम रत्ती भर तुमसे बात नहीं करा चाहित है। बाकी बस हम तो अपनी बड़की भौजी खातिर खुश हैं। हे ननदो बोला तू का लेबू मंगना, हे ननदो बोला तू का लेबू मंगना। साड़ी ना लेबै भौजी, लहंगा ना लेबै, हम लेबै हे भौजी सोने वाला कंगना। हे ननदो बोला तू का लेबू मंगना, हे भौजी हम लेबै सोने वाला कंगना। आज हम बहुत खुश हैं भौजी। देख लिया त हमका खातिन कल सोहर गौबे नहीं भा कहियो। हे छोटकी भौजी, कहाँ जातू है? रुका जरा, भले तुम अपनी तरफ से गलती करे, लेकिन हम अपनी तरफ से गलती ना करब। जितना प्यार सम्मान बड़की भौजी कइहाँ, जितना बड़की भौजी के लिए खुश हन, उतने तुम्हरे लिए खुश हन। हम तो मजाक आई करित रहेन। तुम अपनी तरफ से गलती करे हैं, लेकिन अब हम आईएएस अधिकारी बन गए, सब गलती माफ है तुम्हारी। सही कहे नंदा रानी। हाँ भौजी, सही कहे हैं। भले जौन है जस रहा सिचुएशन रही, लेकिन अब अब हम तुमका माफ कर दीना है। हाँ भौजी, माफ कर दीना है। घर मा तीन तीन खुशी आई, इससे बढ़ि के का, कोऊ कहू से नाराज ना हुए, यह सबसे अच्छी बात है। जौन है हमार दूदी भौजाई प्रेग्नेंट है, दूदी हमार भतीज आवे वाले हैं, काहे के हम नाराज रही कहू से? हे नंदरानी, माफ कर दिया, तुम्हरे साथे इतना दुर्भाव करेन है। तुमका जौन पढ़ावे लिखावे का करास करेन, लेकिन तुम अपनी मेहनत पर खरी उतरी गई, हमका माफ कर दियो। अरे भौजी, माफ कर दीना है। ए छोटकी, माफ कर दीन गए तोरी गलती कइहाँ, टेंशन न ले, ठीक है? हे जेठानी जी, तुमहू माफ कर दियो, तुमहू का हम कुछ न कुछ सुनाए देत रहेन। अरे चलो दूनो भौजाई मिलके चलो लड्डू बांटा जाए पूरे गांव भरे में। हमार नंदरानी आईएएस ऑफिसर बनि गई है, आ हमहू दुई जनी जौन है ई घर का वारिस दिए वाली, नीसे बड़ी खुशखबरी कौनी है? चलो, जब कौनो खुशी आवे जीवन में तो दुख भरी बातें भूलि जाए के चाहिए। हाँ, अब भूलि जाए के आगे बढ़े के चाहिए। देखे भैया बाबू बहिनी हो रे, मेहनत करने वालों की कभी हार नहीं होती। तो जे सच्चे लगन से मेहनत करत है तो सपोर्ट हम करेन, तो हमार जौन नंदरानी आईएएस अधिकारी बनि गई, मेहनत इनके रही है, सपोर्ट हमार रही है। तो इतना अच्छी भौजाई मिल जाए तो जौन है नंदे आगे बढ़ जाती हैं। आज खराब भौजाई में छोटकी उनकी तरह मिल जाती, नंदनों की जिंदगी बेचारिन के बर्बाद होइ जात है। बाकी आप लोगन के वीडियो कैसी लगी, अच्छी वीडियो रही का, का राय है वीडियो के बारे में, आप लोग जरूर कमेंट करके बताएं। आ दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी भैया हो रे, मिलते हैं किसी नेक्स्ट टॉपिक के साथ। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।